इतनी गर्मी बाटे, भगवान रच के हवा बहता, एकाक लहरा बरस देवा करता, तनी धान पिसान होइ जाता, जोन्हरी बोआ बा, धान लगावा बाटे। तू तो जैसे एकदम निर्दयी होइ गया है। अगर मनई अखबिसई करैं, एक पदेस करैं, नीक लागै। आ तू भगवान होइ के जब दुई आँखी देखत ह, हैं, त नीक नाय करत ह नारायण। तनी रच के बरस देवा करा, तनी बढ़िया बढ़िया हवा चला, तनी जिंदगी रच के अच्छे से रहै। अब जेकरे कूलर बा, एसी बा, पंखा बा, मनई ओकर मजा लेत बा। हमरे थेगे हाथ बेना बाटै, ई से अपन हाथ पंखा चलाए लेत ह, अपन रच के जीव जुड़वाए लेत ह। तनी भगवान रच के गरीबे के मजबूरी समझा करा। इतना मार तो गरम फूके है, कितना मनई बर्दाश्त करे गर्मी। कहो बहिनी। का बहिनी? का करत हो तू घरा में? ये बहिनी का करी, बने गरम फूके बाटे, आज के मोहरवा खाए बैठी के। अच्छा, ये पहले बतावा, बाहरे तनी निकल जावा करा, बाहरे का तनी देखा करा, बाहरे निकले के बाद एक एक से बात सुने के मिलत है। का बात भा बहिनी? बाहरे निकला करा, तनी उ हाल चाल तनी मिला करा जवन है। ए बहिनी, हाल चाल का ले आई? भगवान वैसे ही भूंज ने आवत हन, हाल चाल कहत हू है। का हाल चाल बा? तू तो जात हू गाँव में। अरे बहिनी, परसों यहाँ बाजारे से लौटी रही है। हाँ। एक मेहरारू रही, एक लड़की के हरिया रही। बैठ से रच के बराबर हो जा। आउ हमरे जवन रिश्तेदारिया में ना रहे। अच्छा, अच्छा। देवा। हाँ, हाँ, हाँ। बहिनी, दो तीन मिला और रहेन है। हाँ। बादल रहेन है, हाँ। शेरा रहेन है, हाँ। और हमरे वो रहेन है, रिंकू रहेन है। अच्छा, अच्छा। और पाँच छह जने और रहेन है, हाँ, हाँ। और दो तीन लड़कियाँ रहेन है। कुल बहिनी, मेरे ऊपर पन्ना जौन हम मोबाइल उबाइल छोड़े रहे। हाँ। जान बहिनी, हाँ। मोबाइल छोड़े जौन है, हाँ। उन्हें के बन्ने बेइज्जत करे। आय हमरे माई हो। और ये पहले बतावा, हाँ। गाँव देश के तनिको लिहाज करें। अरे राम हो, कहो बहिनी, ऐसन ऐसन मनई अपने गाँव होइए। बतावा, अब जौन 20-21 साल के लवंडा ना है। तो अरे ऊपर पर आ जाए। हैं? अब बतावा बहिनी, कहे के ना चाही, तू इहे कुल करत जाबा, जेकर बहिन बिटिया है, तू दिन दोपहरे छेड़त जाबा, तो का कही मनई? सही बात कहू बहिनी, हैं? 4-5 दिन की कांड भा रहा, हाँ। तब एक ठे जौन हो गए लड़किया रहे मोनू मोनू कह के। हाँ, हाँ। तो ओनही के जौन हम पकड़े ना, हाँ। ओनही जौन हो गई ना, हाँ, हाँ। ये नौपेड़वा में। अच्छा, अच्छा। बन्ने, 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 बन्ने ही खूब घुमाए। खाली चड्ढिए पे। बड़ा निक के हैं, बड़ा नगर। हाँ, चड्ढिए पे बन्ने, बन्ने घुमाए आए। हाँ। घुमाए के भूत तर, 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 तर मारे, गलवा मारे, चुतरा मारे, गोड़वा पीटे। हाँ। जब मारे से तब जाए के बेकरे से। हाँ, तब बताए न, हाँ। देवा रहेन, बादल रहेन, शेरा रहेन। हाँ। हाँ? मोनू रहेन है। हाँ। अउ का कही जात है, अउ दुई एक लड़किया रहेन। हाँ, हाँ। अब उतना बहिनी उन्हीं लड़कियों के जानत हाँ, है। हाँ, ना, वो ना जानत हाँ। अउ ई का जानी कैसन ब्रांच वाला पुलिस आई होथे। हाँ, क्राइम ब्रांच वाली। उन्हें पकड़ के ले गया नहीं है, जौन है। ये मोरी अब बहिनी माई। इतना शोर पानी सब लगाए बा, इतना शोर पानी लगाए बा, तब ना छोड़ा था। का जानी कहाँ जौन हो गई है, प्रधान लंढान गा रहे हैं, और सब गा रहा है, ना छोड़ेन। अरे मोरी माई, ओहो बहिनी, 21-22 साल के ना है ना बहिनी? 22 साल के ना है। इतना इन्हन का जवानी हाँ। उबाल मारत बहिनी। एक है जौन है 17 साल की, एक है 16 साल की, एक है 14 साल की। ए, हाँ, अच्छा, माई बाप के त अब कब उथम करे चाहे, कब्जम करे चाहे, अपने अरे बहिनी, माई बाप को जानते हो, जब माई बाप नालायक रही तो का कर? सही कहो बहिनी, जब माई बाप नाई देखो पुत, सब ऐसे सीना उतान के चली, हमरे लड़के के नहीं के भाई के ना बाटे, हमरे लड़के के नहीं के भाई के ना बाटे। सही बात कहो। तो का करबू? हाँ, मने बढ़े ना। अरे बहिनी, बखानी धिया डोम चढ़ जात ही, डोम तरे। आय, दूसरे के सब कही, "अरे, उनके दुअरवा पानी पिए लाए ना बाटे।" तनी अपनो सब देख लेवा कर आपन क्यों देखा हैं? बहिनी? अपने में झाँक के क्यों ना देखे, हम कितनी नगदाई हमरे में चुअत अरे, ओकरे बर्तन में खाए पिए ना, हाँ। उन्हें मुर्गा मछली खात है, हाँ। उन्हें हे ही खात है, उन्हें छिनार बदमाश हैं। बहिनी, बहुत कुछ कहत है, और आज उनके धिया का गे उतरी गे। सही मुँह बात। देखबू बहिनी ना, एकदम ऐसे पीना भा बाटे। हाँ, ही एके बैंक हा, उही कुल मनई इकट्ठा भा रहे, हाँ। और उही हमरे मालिक घर है। अच्छा, अच्छा। उही कुल सुने रहे, आए हमें सबेरवा बतावे लागे। हाँ। कहाँ तई जौन है वही है, इहे त इहाँ उहाँ डोलत ही, कौनो बतिया तई सुने रही। हमके का बतिया है, हम भाई आपन कुल त ना मन से दुख दे सके ना। नाही बहिनी, ना। जब कुल बतावे लागे तब हम कहे, हम तो कुल जानी त का, तब का हमसे पूछत रहे। हाँ भाई, कहे वालू हम कुल जानबूझ के बैठी है। हमको कुल बात है बहिनी, काहे कमावे में कुछ बा नाय। नाही पहले बहिनी, देखा, अपने घर के ढंढोरा ना देखी। सही बात है। दूसरे के कहे बिना ना मुँह उठाए लेही। ऐसे उठाए लेही ना, उठावे की नाय। अरे बहिनी, कुछ कहा जानू? जी। हम तो बहिनी एक मारे केहू घर जाए के नहीं आई, जानू। को बहिनी, तो आपको तबाह का? हाँ बहिनी, पतोह हमरे बाटी सोई बाटी, जानू। हाँ। सोई बाटी, यहाँ कहे रच के उतनी उठा हरियर काट के लिया रहे बहिनी बजरा, हम कहे बाल देते। तो कहत रही अम्मा रच के मूड़ पिरा, कुछ बेर सोई, हम कहे सोई देते, तो घर बच के बैठे हमके हवा लगी रच के। अच्छा चली बहिनी, तई उन्हों खड़ा कह देई। का बहिनी ठीक है, हो का सब घर जाए? जब तक बहिनी 10 घरे कहाब ना, हाँ। तब तक पेटवा पनिया पची ना। अच्छा, ई है बात। जानत हो, गाँव सब जाना जरूरी है। अरे बहिनी, हम तो जाने तू जिंदगी भर एक लोह की हऊ, हाँ? का करी? तब ये घर के बात, वही घर के जब से तू पठौतू ना चढ़ घरे, तब तोहरे कहाँ पेटे पानी पचा? जब तक दू चार जने से कहाब ना, तो कैसे पची? अच्छा बहिनी, आराम लागत होई बतिया बताई के। तब का मजा मिलत है कि? हाँ, हाँ, इतना मजा मिलत है ना कि का बताई। हे बहिन राम, एक हम तुमसे बात कहवैया रहे। बोला। बहिनी, कतौ झगड़ा होई त रच के बताओ, हम सुनब रच के, जानो। झगड़ा तो बहुत तेज होत है। हाँ, तोहरे ओरी? हमरे ओरी तो बहुत झगड़ा होत है। का करी बहिनी, हम तो एहर घर बनवाए लिहे अलगंठे, जानो। अब बहिनी हे देखा, पतोहिया हमार झगड़ाऊ ना आ गया, जानो। अरे, हमरे गाँव में दो ठो पतोह आई है ना। हाँ। ऐसन ऐसन गरियावत है ना कि का बताई तो। ए मोर बहिनी, हम तोहर गोड़वा धरते बहिनी, बड़की त कैली है, बड़ी सीधी साधी बहिनी। एखे अपने नैहरे कोरी तै झगड़ाऊ कराऊ, तू एकाई पतोहिया हमार, मतलब छोटकी बेटा को बियाह करी, अच्छा। तै झगड़ाऊ बहिनी, कतौ देखे हो तू बताऊ तू। बाकी वहाँ ना, हाँ। दुदौली कोरी की जितनी लड़की है ना, हाँ। कुल झगड़ाऊ है। दुदौली कोरी के? हाँ, जितनी बहिनी वहाँ की लड़की रहत है चितरारा कोरी के ना, हाँ, हाँ। बहुत कुल झगड़ाऊ, एक लिया ही नार पतोह बहुत झगड़ाऊ बाटे। ए बहिनी, तो हम तो हराई के हाउ। हम है तब हम झगड़ाऊ है, हम चढ़ बैठी छे। केहू को सेटी जना काहे सेटी खाई अपने भतारे कमाई, बेट खाई अपने बेटवा कमाई, चली। है ना? भले कहू बहिनी, ठीक कहू। हाँ? काहे केहू बर्दाश्त करी? केहू बर्दाश्त करी? तब का? हाँ? ए बहिनी, अपने जोड़ नाप के एक ठे मैं पतोहू, बताऊ। चला ठीक, ओहर बहुत लड़की हैं बहिनी। अच्छा, अच्छा। एक एक से लड़की हैं। हाँ, हाँ। लिया बहिनी, दे ये जान ला चाहिए, गाँव ऊपर रहा है झगड़ा करे में। हमार तो बात गाँव के ऊपर भाई बैठ है, एक करम नहीं के छोड़त। हाँ, क्योंकि एक करम ना छोड़त। नहीं। चला बहिनी, भले बाटे, तू तो जोड़ के पतोह पाए हो बहिनी। हमरा देखे आए जैसे गूंग जना, कुछ बोलबे नहीं करते। नलका अपने तरफ से लगाए है ना, हाँ, हाँ। कुल ही हुमुच हुमुच के चौथा करी, पानी ही नलका तोड़ नहीं, 20-30 हजार रुपया हम लगाई, हमार पतोह ऐसे खड़ी होई गई, पानी ना तक के भरे देते। अरे बहिनी, बताओ। हम तो हमें मना करते हैं, नहीं मानी कहूँ। बाकी हमार पतोह उठा के ऐसे खड़े बाल्टी फेंक दे, कुल मान गई। बहिनी, गुरु गुरुए रह जात हन, चेला चीनी हो जात। हाँ। तू गुरु भले रहू बहिनी, लेकिन तनी अक्ल तोहरे ना रही। हाँ, एकदम। सही कहू बहिनी राम। वैसे तोहर पतोह चाही? बहिनी, वैसे जैसे अकरदाबाद रहे बहिनी, जान ल कि केहू के बात रहे बहिनी, आगे की नहीं उठरिया जाइए। एकदम मार उठरिया जाए तो केहू छोड़त ना है। बहिनी, दहेज कम मिले, हम कई लेब तब। हमार, हम तो बिना दहेजे के लियाई है। चलो बहिनी, हम हो बिना दहेज के लियाओ, लेकिन है, हाँ। बहिनी, झगड़ाऊ खूब रहे जाए। ऐसन झगड़ाऊ रहे कि जौने झोटा ऊपर के मारे। ए बहिनी, झोटा हम तो चाहत है कि हमार झोटा ऊपर के मारे, हम झोटा ऊपर के मारी। वैसे ही हमार करत है। अब हमें कहा था, "तू पीछे सरका," ऐसे धोती फुट जाए ले और चढ़ बैठी है अरे एकदम। पहलवान तू ही। तब का, भले देखे में पतरे दुबरे बात का। बहिनी, भले कहू। हाँ। बहिनी, तनी चली आवा करा रच के। अब ये देखा, हम हर गाँव कोरी तोहरे जाइत ना जानू। वही हमरे सब जेठाउत लागत है बहिनी, हम जाइत हम ना। तो जेठाउत न भसुर न केहू न केहू, हम नाई लजाइत, हम ऐसे ही रही। अरे बहिनी, तू का उ जौन लजाई चली ऐसे घुट्टा काढ़ी? नहीं बहिनी, अब ये देखा, हम आज चली आई बहिनी, अब तू शेर हऊ तो, जब हम शेर है, तुम्हार पतोहिया सवा शेर हऊ। अरे बहिनी, तब आई दोनों जनी सास पतोह बैठत। हमरे बहिनी ई बाटई है, कहत है बहिनी, हम उखुनो हेरत रही त अपने पतोहिया से एक्का बात नाई हमार बोलत कि अम्मा का कैसे, कुछ नाई। वही के मारी, वही के मारी बहिनी, जौन अब लियावे पतोह सवा शेर रहे तो ठीक, हाँ। और ऐसा लियावे ना तो गुड़ चूटा मतिन कुछ बोले ना, बोलत रह जाओ, चुप मार के घुमावन मतिन रहते, ऐसा पतोह का और रहे। वो खेहोली आई है बहिनी, बहिनी अब तोहर गोड़ हाथ जोड़त है बहिनी, हम उहे अपने नैहरे। चला ठीक बहिनी, हाँ। तै चली जाई उन्हों घर आता। ये उनके नहीं सके? हाँ। जा बहिनी जा। अब जाई तै कह दे। जा बहिनी, गाँव देश का बात है। हाँ। बाकी छोड़ाई गए ना, छोटा तो ना है, अब 30-40 हजार रुपया लगी तब छूटी। आ जाए तो बहिनी, बचा रहा है, मार मारा जी। तब का? अच्छा, चल बहिन। चला बहिन, चला, चला, चला। चला बहिन, बहिन तनी चली आवा की। ठीक, ठीक। हाँ। बचावल बेचारो ये तनी नगद हईन। चला भले कुटनी हईन, दगनी हईन, त का ये घरे बात वही घरे दागत हिन। लेकिन कहे हईन हम तोहरे बेटवा बियाह कराए देबै। अगर जब ऐसे पतोह मिल जाते तो हम अपने गौवा के छक्का छोड़ाए देई। हैं? भले बहिनी ठीक बाटे, चला। अरे राम। अरे राम, आज जैसे लगा ढील पड़ गई बा। पता न कवन तेल लेके आए बाटे ने दौकी। मूड़ सूड़ पिराए, कहे तनी ठंडा तेल ले आया हो, ठंडा तेल ले आया। लेकिन पता न कवन तेल लेके आया, न एको ढीलिए मारत हो, न मूड़े पिरवे बंद होत बाटे। काऊ बताई, भाई कहा बना, काऊ करी। इही उमर में सरवा हींग जवाइन भा बाटे जांगर, काऊ कहाए, आजकल के बुढ़ियन इतना कई कई के हटाई देत हइन और हमार सबके जांगर जैसे हींग जवाइन भा बाटे, जैसे हिम्मतिया ही ना रहि ग बा। इतना पीरा, इतना पीरा हौ देहिया में कि मन कहत हौ कि केतना केहू से खचरवाई लेई। बन्ने कुल चुरत बा देहिया, जैसे बन्ने पिरात, हड्डी हड्डी लागत पकड़ लेहे बा बुखार, टाइफाइड, लबेरिया, ममेरिया। काउ कहबे करी। एक जने कहत हई हो, एक जने पड़वा अस होइ के बाटेन, खाए के इधर उधर घूमत बाटेन, न पढ़त हन, न लिखत हन, चौड़रा भाजत हन। शादी बियाह कइ दे, मेहरारू आई, कमइहें, धमइहें, सुधर जइहें, और हमरो तनी आराम होइ जाई जियरे की, तनी काम धंधा से फुर्सत मिली, तनी आराम करब। लेकिन उनके कुछ समझे ही ना आवत बाटे। एक जने कहत है, "बियाह कराए दो, बियाह कराए दो देवरे के, शादी कइ देबा, कुछ तनी तोहू का आराम होइ जाई, हमहू का आराम होइ जाई, और सुधरू जइहें ना दिगाड़ू, इहाँ उहाँ जौन खाए के चौड़रा भाजत हैं।" लेकिन उनके कुछ सूझत बूझत बा नाय, काउ कहबे करी, हमार तो कुछ सुनबे ना करते। उहे जौन उनकर माई बाप निक चाहे खराब उहे कह दइहें, तो ओके सराको पे चढ़ाए लइहें। हमार बात त उनके नीचे पैरे तर दब जात है, एको मूड़े तक जात नाय दिमाग के तक, काउ कहबे करी। कौन है बहन? सुने में बा नाय। का बहिनी, चढ़ के तोड़ देबू का? वैसे देखत हऊ, दुबली पतली होई के बाटी, बीमार अमार चलत है, एक पैसा के दवाई दर्पण ना लियावत हमार आदमी, तोड़ ताड़ देबू त और हम बैठाने होई जाब। अबे इतना करत है बहिनी ना, तवन कौनो पूछते ना है। चुप रहा तू बहिनी, तोहरे लगे करके बात कहा आया, तू तो अपने ही लगावत हऊ। तू पता न कवन बात हरदम लेके चली अइबू कहे बिदा। का कहा तो सुनाई दे, सुनी ले। अच्छा, ई पहले बतावा, तबीयत पानी ठीक बा? अरे बहिनी, पूछा जिन, मरा जिया ठीक बाटे, का करबे करी। अच्छा, एक ही बात बताई। गौवा तोहू रहा। जानत है तहार पतोह भाग गए लगत हो, फिर भाग गए नैहरे, ई बिदा आए बाटे। नाही बहिनी। पतोहे साथे घुल मिल के रहबू तबे देखा चली, ना चली ओली ना। हमार बतिया सुनबू है यही तो है। हम अपने बुढ़िया के नात करे ना रुकी है। सुन पहले। का? और जौन देवा ना रहे? हाँ, हाँ। बादल रहे? हाँ, हाँ। मोनू रहे? हाँ। और शेरा रहे? हाँ, हाँ। और दू एक लड़के, एक मेहरारू को ना, हाँ। मोबाइल छोड़े, एक लड़की रही सथवा। आ, उनका गड़िया कुछ आ जाए नदी गाड़ू तबे ठीक रहते ना। 4-5 दिन की बात हम ना। हाँ। बरंचवा पर का पुलिस आए, उठाए ले गए। अरे मोरे माई, एतन अबहिगा हैं अपने गाँव के लवंडन। और का बहिनी? अरे का इतना बह गया है, इतना बह गया है, तोसी का बताई। ए बहिनी, बची रहू ना, चाची महतारी बहिन बिटिया ना चिन्हिए जानू, घरे में से बाहरे अब संझक जिन निकला करा। हमहू खूब लाली लिपस्टिक टिंग मिटिंग कई के दुआरे बैठी थे, लेकिन तोहू बैठा तू आधी आधी राती कहीं कतौ चल देबू, स्कूटर चालू करके बाजारे चली जाबू। अरे बहिनी हटा, इतना बह गए न अपने गाँव के लड़का, हम तो कबो सोचे ना रहे छिनरपन में निकल जाइए, चोर बंडोल तो रहबे करें जान ला। उ रहबे किए, उही के मारी सहेजे ही आए हैं। पुलिसियन लगे हैं, सेकबो करिहे बकायदे, टेंशन जिन ले। सेकिहे तो उनसे रतिया भर बहुत कुटाई भा है। हाँ। तब का, इतना कूटे, और तू चार ओकरे माइयो को उठाए ले गए होतन, ओकरे माई बहन को उठाए ले गए होतन, तब वो सही रहा होत। ये संस्कार दे हैं माई लोगन। सीना उतान के चलत कौने पे हैसे चलाए और कहाँ की हट जा, हमरे बेटवन की नाही केहू बेटवा ना बा। हाँ, और एक बात ये बा छिनरा बहतरा बेटवन की नाही केहू बेटवा बनहु के ना बाटे। बाकी हमहू सब बहुत कुछ कहे रहा, बर्दाश्त के देखा, बर्दाश्त करू बहिनी। हाँ, आग में आज देखा संतोष करू। हाँ, वही बात कहा था। बिटिया के नाते, यही नाते, डर के नाते ना, इतना कम एज में अपने बिटिया के बियाह कइ दिहिन। हाँ। फटाफट। एक मिली रही, उहू कइ दिहिन, दुनू मिली के शादी कइ हटाए दिहिन। हाँ। और एक मिली त मान ला भागी गए रही। उहै बतिया ना बहिनी। बेटवा बाटे ऐसे करत। और यही के नाते हम जौन हम देखा तो पतो लिया है एकदम दबंग मतिन बा। चढ़ के बैठे तो हमरे दुआरे कर एक मनई, एक मेहरारू बैठ गया। तोहरे नैहरे के तो कुल ऐसे बाटिन दबंग है, हाथी शरीरियो बाटे, लोलवो तेज है। अच्छा, ई पहले बतावा, हाँ। तोरे देवरवा के सदिया भा कि नाय? देवरवा के सदिया ना भाई, देखा चाची आए बाटू ना, काहे देख उख के तनी कराए दे तू एक आख अपन। अच्छा, ई देखा, लोलव तेज रहा है और यूं रहबे करे, हमसे जबर रही ना, तबे हमरे ससुई के साथे सपरी, हम तो ना जीत पाई, तू तो लोलव तेज हो, हथवा गोड़व तेज हो, फाइटिंग चलावत हिन बूढ़ा ओ हमरे। हमार झोंटवा पकड़ के धई खमच देत है। हाँ। अगर सबरवा अगर केहू बोलेस ना, तो जबनिया तक खींच लेत है। हे बा चाची हो, तब तनी एक आख लड़की दबंग तनी बतावा, तनी बियाह कराई दी अपने देवर के। ओहरे कराई, सिकरारा कोरी, दुदौली कोरी? हाँ? सिकरारा दुदौली कोरी कराई? हाँ, कराई दे, कराई। ओहर के लड़की बहुत दबंग रहत है। कराई दे, करिए कब्बर रहिए चली, लेकिन खाली तगड़ रहे, पढ़े ना रही तब चलिए, दहेज वहेज कुछ चाही ना। ई कांड कहाँ का? दहेज में कुछ चाही ना, लेकिन जानत हो, एक गाड़ी देवाई दो, कहाँ से? देखा, गाड़ी वाली बात तो मत लेबू। गाड़ी वाला लेबू तो लड़की देखा मिली ही ना। और जौन गरीब के घरे के रहा थी, उन्ने दबंग रहा थी। और ई जौन कंडवा बा ना, ई मजदूरवा बा। अरे बहिनी, जानत हो काहे बिदा कहत है? कहत यही बिदा है कि का नाम से, जैसे ना गड़िया रहत तनी हमरे बाजारे हटिया पैदल ऐ साइकिल से जात हन, अच्छा ना लागत, देखे शान बढ़ जाए। हमरे नैहरे से मिला ना बना, नगद पैसा ले रहे हैं, तब हमार बुढ़िया हरदम हमें ताना मारत है। तब हमार भाई कहे बे कि राखी बन्हाई पे तोके हम चल दे देबै गड़िए अपाची। सारे के गड़िए। चला अच्छा ठीक बहिनी, दबंग पतोहियो चाहे गड़ियो चाहे, तो पुरान पुरान गड़िया रही तो ना चली? अरे का कहा? जैसे एक आध साल का चलाई। पुरान दमाद नहीं है वो, नौक तो चाहे निक के दमाद। तो पतोहियो तो ऐसे देवावत है दबंगे से। हाँ, झोटवा पकड़ के बीन के लतियाई दे, तोहू बोलबू तो तोहू खमच दे। बहिनी कुछ लेके आवे चाहे ना लेके आवे, गाड़ी लेके आवे चाही। और बल्कि सुते बिदा हमरे देखा खटिया मचिए बा, बेडे के संती गड़िए दे देंगे। चला ठीक बा। हमरे बेडे पे मनाई लेंगे सुहाग रात। चला ठीक बाटे। तोरे खटिया उटिया कह देब, जौन अलमारी, फ्रिज, कूलर देबू, ओकरे बदले गाड़ी दे जा। हाँ, एक दिन हम अपने बेडे पे सोआए दे पहले रात। चला ठीक बाटे। ठीक बा। हाँ, बाकी बहिनी देखा केहू से कहू जिन। पर देखा एक रात सोआई, एकरे बाद ना सोवे देबे। चला ठीक बा। तख्तवा उख्तवा बा ने? हाँ, वही खटिया मचिया बहुत हमारे बूढ़ा बूढ़ा गिनवाए के रखे बाटे। सोवे बैठे कमी ना, पक्का पिटाए हन, भुइये बिछाए लई है, गद्दा सोई है, कवन दिक्कत बा? चला ठीक बहिनी, बाकी एक बात बा बहिनी। का? ई कुल बात देखा तोहसे कहली है ना, तू केहू से कहू जिन। अरे बहिनी, हम का? अब हम केहू से कहे देबे त हम जानत है तोहर बरवा बनाए देंगे मुड़वा के, ई नाते हम केहू से कहे ना जा। मार पतोहिया बोली काहे, जब उनकर पापा सुन लेही। लेकिन एक बात कही चाची। हाँ। तोहर पतोहिया हरदम कहा था कि हमार ससुई बड़ी चुगलखोर, बड़ी लतखोर बाटे, ओके दुरदुराए देबू तब उ बेहन की नहीं जाए, और उहे हाल तोहार बाटे। बुरा जिन मानो, ऐसे पतोहिया कहे रहे तब कहा थे। पतोहिया वैसे सही कहे रही, लेकिन सही कहे रही। हाँ। तू ऐसे हऊ। हम दुरदुरावे लाए हइये है। अरे नाही, मतलब इधर के बात उधर पहुंचान तेज हवे के। हाँ, हाँ, ई तो तनी तू ही रहा, तू चाची हर वहाँ के बात लाइक बता दे तू। का करी? दुल्हन बन्हन है, हम कहाँ सुनब, कहाँ जान पाई? पतोहिया हमार कहा था, कहा था, मम्मी जाई, हम केहू से कहिए, हम कबे नहीं नोसर हो, तू जिन जा, तू हमें बता कर, हम जाई सबके पेटी। उ तोहार परछाइयां पड़ा है, तोहरे मरे के बाद तो तोहार अथुआ लेबे करी ना। हाँ, केहू तरह दुआरे के वाले कौनो लड़की उड़की आ जात है ना, बताई देत है। हाँ। बाकी लड़कियन को ना हित है देत। चला, तोहरे लड़कियन के ना, जोड़ तोड़ हौ। लड़कियन का पाई जात है ना, तो डंडा उठा के मारा से गड़ी के दुई डंडा। हाँ। अब मार के बेटा ना फट खा बगाए छोड़वा लड़कियन रही जो 10 साल के रही तब। बाटिन एक्के डिपार्ट के। उहो हाफ माइंड और इन तो एकदम हाफ माइंड है। मान ला इनकर बीत बितावत रहा, लेकिन आपन असरिया ओकरे छोड़े जात हैं। कुछ कही का बहिनी? नाही चाची, कुछ कहे ना। चला, हम तनी काम कर ले, तू जा कहे ओइला ना। अच्छा, हम चलत हई, तब तू जाऊ। जा बहिनी, जा। हाँ, हम जाई पहले। जा चाची, महतारी हो, काव कहबे करी, लेकिन बाटू एकदम मुँह है। इतना चुगलखोरई करत हो, इधर उधर कूटी जात हो बन्ना, लेकिन शरीरी फर्क नाई पड़त, फरियान हो तबो कचौड़िए से। जब तक इधर उधर बात ना कर लेतिन ना, तब तक इनके खाना पचत नाई। गजबे बाटिन। एके हमरे दहिया रुकनाथी पता न कहाँ निकला बाटेन। ना खाए हन, ना पिए हन, भले झुराई खटाई हो जात हन का से, लेकिन अकड़ घमंड ईगो इतना हउवे कि काउ कही उनके। पता न कहाँ निकला बाटेन। घूम टहर लइहे, जैसे आपन, अपना बहला भान कमात धमात ना है, वैसे एक जने और बाटेन, ओनहु खाए लइहे, पड़वा ने से घूमिहे इधर उधर, कुछ होश चेतना बा खेती बारी के। बतावा, हमार तो किस्मते फूटि गए। घर दुआर देख के नगद आए रहे, सोचे चला बहुत खुश रहब, लेकिन कितना खुश है तो हमार जियरे जानत बाटे। काव कही, आज के अपना ही खर्चा ना संभरत बाटे, बिहान के लड़की बच्चा, लड़का बच्चा हो जइहें तो का हाल होई। हमें लगता है इनकर एको दिन ठेकान ना लागी, तब उहे करिहें ईटा गारा और काव करिहें। ओकरे सिवा इनके अइबे काव करत है। काव कही, शौक सिंगार एको पूरा होई ना पावता हमार। बतावा, कुल मेहरारू केतना टिप टाप में नई नई दुलहिन केतना शौक सिंगार से रहत हिन, भर भर चूड़ी पहिनी है, खूब सज बज के है। हम 20 रुपये के चूड़ी बतावा नैहरे से पहिन के आए, अबहीं तक चलत हौ, फूटि जाए त हमें लगत कंगनो एक नीक के ना नसीब होई छोट छोट। काव कही, पता न कहाँ गा बाटे, आवे चाहे जिन आवे, मऊ चलते तनी खाए पी भा बाटे, सोई बे का घंटा, कहानी खड़े में जाए, काव कही उनके।